तू तो अबहिन से गरमाइ जात हो भौजी। गरमाए है तो ठंडवा दा ना। अरे तब का भाभी? ठीक बा। चलतू न? कहाँ? इलाहाबाद। बा मर्दे, इलाहाबाद नीक ना लागत हमें। चल तू, नहवाई देई तोका, कुल पाप वाप धुलवाई देई। ना, हम पाप केहेन न है। अरे बतावत हूँ, पाप नाई करे है। के जानत है? तोहरी केतना नाक है। अच्छा, अच्छा तू हमने देखा तू हम का करत? और का? मजाक जिन करा, चला तोका घुमाई देब वैसे। ना। इलाहाबाद घुमाई देब। ना, हमें नीक ना लागत। कहो, तू यहाँ बैठा है, तू तो खेत देखे जात रहा है। अरे जाब ना, कहाँ केतना रोबा? अब कहते हमका टाइम नहीं बा, हमें जाई बा खेत देखे। अब भौजी लोग बतियात है, सटका तब नहीं देखत है, तो तुम्हार टाइम बा। अरे तो बतलाई ले, तो कुछ लाई ले का? ऐसन तो हमें लगे एको दिन सटके ना बतियात है। अब भौजी लोग बहुत सटके बतियात है, कहते हमका देर होत बा नती गेहूं देखे। एक महीने होई कि तो का है, हमें तो ऐसन कौनो रात दिन ना भावे, तो लगे ना सटा रहा होई। और रात के बतलाई ले भौजी से, जर जाता हूँ। हम जरत जरत ना है, ठीक बा? तू हमसे कहा जाती हम खेत देखे। नहीं, काउ चाहत है तू बतावा? काउ चाहत है? काउ चाहत हो? बैठे कमवा चली जाओ, बहरवा कमाए के लगे पैसा वैसा कुछ। बतलात है जा, मतलब भाग जा भाई। भागू जाबे तो कौन डराबे तोहार? तोहार सोचे खराब बाटे, एक महीना आए है, उबिवाए दे हो तू। नहीं तो उबिवाए है तुमका। एक बात कही, अब यहीं तू उठ के चला जा, जा तो। चला। एक काम करा, हमार कपड़ा धोए हो? हाँ, धुले है। बैग धोए हो? हाँ। ठीक बा, हम बम्बई जात है। रहा तू ही। ठीक बा ना? ठीक बा, जा कहाँ? हाँ। जा, नहीं कुछ औरो लगाई देही। कैसो? तू जात है या? हाँ। हम तो सोचन मजाक करत है या। हम मजाक तोहरी नाई करी, समझू? अच्छा, जिन जा, चला। चुप रह तू, जाब हम। ना जा, चला। नाही, अब हम जाब, तोका जौन बा हम काल होई गई, बतलाए ले जहाँ पर तो उनका लइके भाग जाब, उनका हम तो मजाक करत रहे हैं। का? मजाक करत रहे। अरे मजाक हरदम ना के जाते। अच्छा, रहा दे, चला। नाही, हम जाब। अच्छा, तब जात है, तब जा। हाँ। ठीक बा। बाय। Bye bye. दीदी, उन तो चला गए, हम तो मजाक करत रहे। जुड़ाई गऊ? का जुड़ाई गए? अबहीं जुड़ान हो, अब चला गन। अब का रहन देता हूँ, सही तो बा, चला गन। तू बहुत बोलत हऊ। अब जा उड़ा चमक हो अपने मन के। उड़ब तो हइये। जा उड़ा। नीक लाग रहा तू। जेठनियो हमार ऐसे ही बाय, जर फूकनी। ए पतोहिया। का बाबू? ए प्रधान, नावा कोड़ा दे रहे हैं। हाँ। कहे ले जा बारी और ये घरा बनवाए ली है। हाँ। तो ऐसन बा, एकर मसाला वसाला मंगवाए ले और बनवाए दे। हैन तो ना बाबू, हम तो गए परदेस। आय? हाँ। कब परदेस चला गए? अभी 10 बजे टिकट निकलवाए ना, तुरंत चला गए तत्काल में। अरे सरवा, का बताई, हम तो सोचे रहे इलाहाबाद जाए के नहाए ले कुंभ में। अब चला गए तो का करी? अब बतावा कैसे जाई हम? तू तो लिया के जाबू न। हम हाँ। तुम्हें पैसा दे देत हई, तू जा मसाला वसाला लेके आवे, एकर हम कोहरौड़ी बनाए दे। अच्छा चला ठीक बा, हम जात बाटी। हाँ। और एका बढ़िया से बनाऊ। ठीक बा। ठीक बा ना? ठीक बा, रुका पैसा दे दे। पहुँच जाए रहे फोन ओन के हाल चाल ले लू ओसे। ठीक बा। हाँ, ठीक बा, जा पैसवा ले आवा। और हमका कुदरिया। हाँ, ला धई दे कर। चलते ना, काहे ना जाते हो? चला। का भौजी? का हो? वक्त का खींचत बाटो? अरे हमके चले खाना खाए होइली। अरे हमही सबका खियाए द्या। अरे हम सब कहिए दिन भूखान ही। के तोरे सब भूखान है हो? अरे खाए पिए ना है 4-5 दिन, हम कहे भौजी की ए, सच्चे भग, भग जा। आ, झूठे यही कहानी का ऊपर आ गया। ए भौजी, आज बड़ी लल्लन टाप लागत बाटू। तोहरे सब तो और एक एक ठो बोला करत जात है। हे भौजी, तब आज देबू? का? अरे वो अलुइया। अलुइया? हाँ। कितना लेबा? 5 किलो। काहे न मिली? कहो ले ली तो हम। लाई ला, हम तो कुछ और ही लेबै, आलू थोड़ी लेब हम। अच्छा। और का, अरे भौजी वैसे ही। और भौजी ठीक बाटू? हाँ, ठीक है। भैया कहाँ गए? गए आज परदेस, 10 बजे टिकट निकाल के। बहुत बढ़िया करेन, कमाए चला गए। काव करें, बैठा रहतेन घरे, भेज दिहेन। सही करो। और बाबू कहाँ गए तोहरे? बाबू यहीं रहे ना, गए मसाला मंगाए है। काम बने लागत हमका। हम ही कहे, हमरे लाज लागत बाटे। हम कह दी? तई कह दे। हम कहत रही भौजी। हाँ। कहत रहन कि कैसे बताई, बताई, के तो सब बड़ा शर्मात है या कुछ कहे में। तू बता दे यार भाई। हमका चाहत रहा है। का चाहत रहा हो? का बताई? बता, खुल बता यार। वही। का हुआ है? ना, आलू, आलू, आलू। आलू चाहत रहा तो ऐसे बोला ना कि भौजी, शर्मा। हम ले आलू ये 5 किलो। के शर्माए शर्माए बोलत जात है या। अरे, दिला धक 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 कर, डर लागत बाटे। आलूइयो लेत का है? अरे बाप रे। काउ कही, शर्मात है अब। चला तब तौल देई। हमका तौलबू? तुमका का के तौली हो? अलुइया तौले कहत हई। चला तौल दा। हम कहत रहे पैसवा त ना ले आई रहे हम। जा लेके आवा तब जल्दी से। ठीक बा, हम जाते लेके आवत हई। ठीक बा। हाँ। दिल तो पागल है। केस हो, बड़ा दिन बाद आज दिखाने आए हैं। दिल दीवाना है। अच्छा। कसम से कहत है भौजी। हाँ। तू काश हमार मेहरारू होतू न, तो हमार जिंदगी एकदम तरी के होत है। चला अंदर एक ठो चीज दिखाई तुमका। काव दिखाइबू अंदरवा हमका? अरे, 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 का भौजी? तू तो मस्ती के मूड में एकदम होइ गए हो। का बताई? कसम से कहत है भौजी न, अगर तोहार बियाह हमरे साथे भा होत न, हमार जिंदगी में तरी के होत है। तू तो अबहिन से गरमाइ जात हो भौजी। गरमान है तो ठंडवाए दा ना। अरे तब मुड़वा बनाइबू तनी तब ठंडवाइब कैसे आई? हाँ? बहुत तोहार याद आवत है, तू दिखाइए ना देते हमका। अरे तो नंबर वंबर देबू, फोन करब तब एसएमएस आइब, नहीं तोरे बाबू जिनका करब हम। दुल्हनिया, अरे मोर माई रे। बाबू आ गए, नहीं छुप जाए। अरे मोर माई रे। अरे मोर माई रे, थोड़ी हो जाए। उधर देने। ए दुल्हनिया। हाँ बाबू। ये ले मसलवा लाई है। पानी उनी लाई बाबू? नहीं, पानी उनी न पिए। हाँ। हाँ, आराम करे के मन करत बाटे। कल्लू किहाँ तेरही रहा है, बुलाए हैं। तेरही के नेवताई बा का? हाँ। अच्छा ठीक बा, हम जाते हाथ गोड़ धोइ लेबै। हाँ। अब जाते। ठीक बा। ठीक। तोहर बाबू गएन? हाँ, गएन। अरे, छोड़ा कुल, हमका मरवाए देबू का? हम जात बाटी घरे अब। बिहान अइबा तब? बिहान पक्का आइब, ठीक बा? पक्का? हाँ, हम जात बाटी। अरे, मोर माई रे। जा जल्दी से। जब से नैना लड़ल, बात आगे बढ़ल, रोज अखिया रहेला इंतजार में, दिल भइल दीवाना तोहरा प्यार में। ए भाई, आओ चली गुल्ली डंडा खेले। तोरे से जा गुल्ली डंडा खेला, हम गुल्ली डंडा ना खेले जाबे। ई सड़ा गाना गावा, हम साथ जात है। जातन का है ससुर, नहीं तो गुल्ली डंडा खेले चली इनके सबके चक्कर में। कितनी बढ़िया हमरे भौजी, अरे वाह, आज तो पूरा काम करके रही जाब। भौजी, ए भौजी, अरे बाप रे बाप। कितना देर लगाइ दिया? काउ बताई, दोस्त है जौन हमार नंदवन आए बाटे और पिल्लू है, हाँ। इन्हन सारे हमका बझाई देने 1 मिनट वहीं। तब? लेट होइ गया, अउते ही रहे। हम ई कहे, "बाबू कहाँ गएन?" बाबू गए हैं रिश्तेदारी में, अइहैं बिहान, बहुत दूरे गए हैं। आज तो मजा आइ जाए। तब आगे कुल होए? हाँ, होए ना, चला। चली? चला। चला। तब भौजी जाई? मजा त बहुत आए। अब हम जात बाटी, हमका जाए के बाटे थोड़ा काम करे ना, फिर मिलित है। चला, ठीक बा? हाँ, बाय बाय। ए पतोहिया। ओ, का बाबू? अरे दिन में सोइबी, छेड़ी बकरी के पानी वानी डारी, चारा वारा कि नाहीं? सबेरवा डाले दिन जाती डाल देत है। जब देखा तब सोइते रहा थी ते। ला, तीनों जन यहीं बैठ के खा, चलाए देत हई, ये आराम से खा ले जाए। काव करी, आजकल बड़ा खट्टा खाए के मन करत बाय, पेटो हल्का हल्का दर्द करत बाय, जेरो मिचलात बा, कुछ समझ में ना आवत बाय। लागत बा कुछ गड़बड़ होई गई बा का? का बताई, एक ठो हमरे जेठान हईन, उनहु से कुछ कहबे तब मजे लेहैं हमार। चलत हई घरे, एक आध महीना और देख लेई, तब बताइत है। चली घरे।